है ललका? का बताई जिज्जी, जवन बीतत है तवन ठीक है, जान लियो। अरे का भय, झगड़ा वगड़ा होइ गया है का, कि कौनो बात ही होइ गए? नाही जिज्जी, हमार बूढ़ा ई भल रौरवा किहे ही, का बताई। अरे दादा, तहार बूढ़ा एक दाईं मिली रही बगियावा के, कहत रही हमार पतोहिया हमार बड़ी सांसत किहे रहा थी, सुतारे खाना न दिए न पानी दिए, और तू अन्हे कहा तो वह तुहे कहा है। अरे जिज्जी, कहाई दिया, वह भल हई। अरे वह भल खेल खेलत ही, उन्हें ऐसे न जानो। जब खनवा वो नहीं बनावत ही तो उन्हें दिए के खनवा आखिर महिया? काहे हो ललका, तू खाना नाहीं बनौती हो? अरे जिज्जी, हम खनवा कैसे बनाई? हमार बूढ़ा कहा थी, तू ढेर तेल छोड़ दिए थी सब्जिया महिया, ढेर सब्जी काटी डारा थी, ढेर चाउर बनाई लिए थी, ढेर आटा बनाई लिए थी, और हो 5 घंटा गैस जलावत थी। तब बताओ जिज्जी, हम कैसे बनाई खनवा? अरे कहूँ खेते बारी चली जात ही वह ना, तो हमें निकाल के दई के तब लगे जात ही। और वही इतने सबका बनाए खवावे के रहत है, हम का करी बताओ? ताला चाबी मारे रहत ही बिचले घर मा, तो हम का करी? कवन मेर बनाई? हमें बनावी नाहीं देती कि ढेर ना खाई लिए कहूँ। अबहीं एक दिन का जल्दी की बात हुआ जिज्जी, इतना बड़ा 5 लीटर का डब्बा में घी धरा रहा हो, ओका उठा के बक्सा में धई दी, और कहूँ गिरी गए और पूरे कपड़ा भरे में घिया लाग गवा। उ अन्हे संतोष होई गए, लेकिन बहरवा अगर धई देती, केहू पौआ छटा के खाई ले, तो उ नाहीं संतोष रहा। अरे जिज्जी, हमरे बूढ़ा वह खेल खेलत ही ना कि काव बताई। तब बहिनी तोहरे सबके कैसे निबहत है दादा? हियाँ कुल चीज घर मा भरक जरा रहत है, तवन तो घटे रहत है कुल, और तोहरे कैसे निबहत होई बाप? सुनो जिज्जी, अब हम फोन करी थे इनके पूत राम के लगे, अब देखी वही काव कहत है। हेलो, हाँ, कैसन है, कैसन का मरत है और का करबो? अपना तो वहाँ बैठ के एसी में मजा लेत हो। हियाँ गाँव में हमार कौन हाल बा ना, हम ही जानत हई। हाँ, हाँ, तो तू का जानबो? उ तो हम ही जानब ना, जौन हमरे ऊपर पड़त है। कहे रहो मोबाइल देवावे के, देवायो? हम कब तक ये डिब्बा पीस लेके झेली? सरवा ई तो जैसन मोबाइल है कि दबाओ दुई, दब जात है पाँच। अब हमका नई मोबाइल दियो तबे हमसे बात कियो, नहीं तो हमसे बात वात कियो ना। वही अपने माई के लगे फोन करो, उन्हीं से बात करो। दिनों रात तो उन्हीं से बतियाता हो, हमसे का बतियात हो? तुहार माई लिहे बाटी टच वाली मोबाइल, दिनों रात पिक्चर देखत ही, दिनों रात पिक्चर देखत ही। हमें का दे हो ये डब्बा वाली मोबाइल, एक दिन यहू का फोड़ देब, सुलुक जाई बस। आग लागे तोहरे कमाई में, जरी जाए तुहार पैसा रुपया। ठीक है, 1000 देहे रहो, कहिए नाहीं हमका, 6 महीना होई गए, तब से एको रुपया नाहीं दिहो हमें। अपने माई के लगे 10,000, 20,000 हनावत हो। तोहार दादा रोज बीमार रहत है, उन्हें जिला अस्पताल पहुँचवाओ। सुबेरे उठ के बुढ़वा रात भर सोई और सुबेरे उठ के बुढ़वा ख्याऊ ख्याऊ करी, मरू नाहीं जा दहिजरक पूत। हेलो, हाँ, आवाजिया नाहीं जात है का? अरे अब ऐसे नाहीं जाई, माई के फोनवा होत ना तो आवाजिया जात, हमरे फोनवा नाहीं, तोहरे पास आवाजिया नाहीं जात है। हेलो, हाँ, अरे ऐसा नेटवर्क नाहीं रही तोहरे मा। कहाँ जात हो? अच्छा, ठीक है, तो तू जावा गंगा नहाओ, हाँ, और हम यहाँ नहाई अपन घाघरा। ठीक बात है, अच्छा रखो, जाओ। तोहर मैया हो तुहूँ और बुढ़ौना, तीनों जने मिलके हमें भूज डारो बस। बहिनी, जब तोहरे घर का ई हाल है, तब कैसे निभात होई दादा? इतना परिवार का खर्चा है। अरे जिज्जी, का बताई, खाना जौने दिन बनाई थे, बनाए बनाए कचाई जाई थे राम दे, बहुत परेशान हो जाई थे, ऐसे 5-5 घंटा खाना बनाई थे। अरे हमरे तीन ठी ननद है और दुई ठू देवर है और दुई ठू हो बूढ़ा के बहिन के बेटवे आए है। कुल सुबहिया उठिए, मुँह धोए धोए अइहैं। कौनो कहिए हम पाँच रोटी लियब, तो कौनो कहिए हम सात रोटी लियब, तो कौनो कहिए हम नौ रोटी खाब। राम दे कचाई जाई थे जिज्जी, हम उठा के पिसने बहाई दी थे कि लो लेके जाओ कच्चे खाई लियो। आग लागे भगवान, उन्हन को कुछ बनाइन नहीं, खाली पेटवे बनाइन है। कचाई जाई थे जिज्जी बनावत बनावत। अरे भवानी परे जाए बहिनी, बियाह गवन करे तो कबो बड़ा लड़का बियाह नाहीं करे के चाही। हाँ, ओकरे घरे किच्ची कुच्चा बारात रहत है, पता जाए अपन बिटिया जाए उनके घरे बनावी खवाई में पूरी जिंदगी बिताई दिए। सही कहा थे जिज्जी, बहुत परेशान रही थे। जिज्जी ठीक है, चली, नाहीं तो कहीं हमार बुढ़िया देखी ना तो अब्बे हमरे जियरा के और सांसत करी हूँ। चले दियो हमका, हम चोरिए से आ है ये रंगिया। ठीक है बहिनी, अच्छा जाओ दादा, निकर जाओ, नाहीं तो कहूँ देख लिहैं दादा तो और नरक करिहैं। अरे जिज्जी, दुइ ठो ननद ही ओनन और लुका छिपी देखा करत हिन, और एक जनी के बियाह होइ गया रहा, अपने घरे रहिन, बाटी, अपने घरे जावे के नाव ना लेत हैं। वही उनके चार ठो लड़के है, ओमे और हमार जियरा के सांसत। अच्छा जीजी, अब चलित है, फिर मिलब कहियो। अच्छा ठीक है बहिनी, जाओ, हमहू चले हो गोबर सान के कुरई आए रहन, चली पाथ वाथ दियई, और कंडा झुरान हो का बटोर लाई, नहीं तो कहूँ दायवा बरसै लाग तो हमार और निर्घित होई जाई।